ई अब की जान ले, इनके जान ले, नवई मेहरारू हैं जौन हम पंचायत में आए ही। और आठ जगह के पंचायत करे करे सब मेहरारू मनसेधू अपने घर एकदम खुश हैं। हाँ। एक ही तुहीं लाइ लीन रहे, मान ले। अरे छोड़ बे भाई। जमाने के देखे हैं रंग हजार, नहीं कुछ सिवा प्यार के। जमाने के देखे हैं रंग। कहो प्रधान। का बा? तोहरे खिलाफ देखी एप्लीकेशन पड़ा है। हमरे खिलाफ? के याद है, कौने गाँव को? तिलतिलाही पुरवा का है। के याद है आई? वो गाँव खंभा गड़वाए रहे ना? हाँ, हाँ। हाँ, तो हमें हाइलोजन लगावे के है। एक काम कर, 100 वाट बल्ब टंगवा दे। प्रधान जी, 100 वाट को बल्ब टंगवा देबे ना, केबल सब टिहिक जे, खंभा नीचे धस जे। हाइलोजन लगवावे की। ई सब तोहरे जिम्मेदारी का, करवावत ना ने फिन। हाँ, पैसे देबे तब करवाब, हुआँ अपने जेबी से लगाउब। नमस्ते प्रधान जी। नमस्ते। और कल्लू भाई, का हाल है? हाल ठीक है प्रधान जी, हमार मेहरारू चली गया है नैहरे, आवत नाई बा। आवत नाई ने? हाँ। तो ओकर हुआँ से चक्कर होई तब ना आवत है। नाई, चक्कर उक्कर केहू से नाई बाटे, पता नहीं काहे आवत नाई ना। तो हम सोचत ही चला चलते के जान आई जात। मतलब यार, हम कौनो सबके मेहरारू लावे के ठेका लइ ले है का, हमरे जैसा मेहरारू आई के? अरे नहीं प्रधान जी, हमारे कहे के मतलब आप चलिहें तो का पता आपके मतलब हुआँ इज्जत होए, मान सम्मान दीन जाए, तो ई विदाई होइ जाए। यार, हम गाँव के प्रधान बनाई, अपने गाँव के विकास करे बिना, हम बतावत है, सब मेहरारू नैहरे चली गया है, कोहाई के, कि एक मेहरारू अंते चली गया है, हम चली सब ये करावत रही यार। अरे तो प्रधान जी, लिया आए लेबा तो एक ही वोट होइए, जान ले। हाँ प्रधान, ये तो बात सही कहत है। अब मान ला नहीं आई तो? अरे आप चलिहें, ऐसा होइ ना सकत ना, वही ना यार। चला ठीक है, हम चला, लेकिन हमका पहले कारण बताओ, का नैहरे जाए कारण का बाटे, ओका बताओ पहले हमका। अब नैहरे जाए कारण का बताई, दिन भर बैठी रहत रही घरे। हाँ। काम धाम करत ना रही, सारा काम हमहिन के करे के होत रहने। अच्छा। तो वह एक दिन बोल दीन है तो चली गई। यार, इस तरह बोले से केहू नैहरे थोड़ी चला जात है। तो किस तरह बोले जाए? जो झूठ बोलता तू, मारे पीटे होबे ना तू। नहीं यार प्रधान जी, हम कहाँ मारब बताओ ता, वो हमका खुदइ मारत रही। तो जा जी, तो अच्छी बात ये छोड़ चली गई, तो खुदइ मारत रही, दूसर देखा। अरे नहीं यार, हम बहुत मयाइत होगा यार, बहुत मया लागत यह है। ओ, तब पौते रहे फिर। प्रधान ये प्रधानी देखें तो हम मेहरारू देखें। यार गुरु, तू बात सही कहता है यार, लेकिन अब गाँव वाली बात है भैया, अगर आज इनके मेहरारू का माने ना जाबे, हाँ, नाक तोरे कटे। कल जाके सब गाँव वाले बता दी, बताओ प्रधान लेके घरे तेल लगावे का, आदमी मेहरारू आने भी ना, प्रधान सुनबे ना बहन। हाँ, ये तो है ही है। चला ठीक है दोस्त, तैयार होई के गाड़ी लेके आवा, ठीक है? हम तैयार ही प्रधान जी, बस गाड़ी लेके आओ तो आप तैयार रहें। बस ये हम दाढ़ी बनाए ले यही। बढ़िया बना ला, जल्दी चला, नहाए ला, खाना वाना खाई ले। खाना हम बाद में खाबा, ठीक है? काहे का? हमका जाए क्या है, कल्लू मेहरारू को आने, पंचायत है। एक ही बात बताई? हाँ। पंचायत तो करे जाए, लेकिन ढंग से करे। आज तक हमार पंचायत के वो गलत भा है? का गलत ना भा, बताओ तो। हमरो पंचायत करे, हमरे घरे गए रहा, हम आज हियाँ बाटे। अरे, तो ई सब बतिया हियाँ बताओ जरूरी है? बतावत ही बिना तनिक दूरी रहा हुआ जाए, बताए देत ही। अरे, तब हम रड़ुआ रहे हैं, पंचायत करे गए रहे, तो तुम तोका हियाँ लाए ले यही। हाँ, तो मान ले दिमाग का फिसल जाए, बताए देत ही उहे। कहो प्रधान भैया। हाँ। पंचायत करे गए रहे तो उनके लिए चलाया का? अरे, अब देखे, जम गया यहाँ तो का करी? देखे, कल्लुआ के मेहरारू नहीं किए है। देखे या का बेटे? अरे, देखे ना, यही बताओ तो है। अरे, देख ले, अगर नीक हो तो का दिन अपने चौबे पुरुष ना अंते को तो प्रधानी उनका लड़ाई दे। मतलब, उन्हों लिए क्यों बेगा? चल, अब देखा, पहले हुआँ चली तो यार। एक काम करा, पंचायती कराओ, तू जिन जा, इनका भैया भेज दे। इनका? हाँ। पंचायत न होए, हुआँ मार होइए। तोसी बहुत डर लागत हमरे, सही सही। काहे, हम शैतान है, एकदम बाघ है ना, डर लागत है। अरे, ओके बात ना, न माले पसंदे कैले, लेकिन हिसाब से रह, बस हम ये जानी थे। अच्छा, जाए ढेर कपड़ा उपड़ा तही प्रेस कर दे फटाफट। चलो, ठीक है। इतना टाइम होइ गया यार, प्रधान जी आवत नाई बाटेन। असल में प्रधानिन भौजी साथ एकदम फोटो खींच लेथिन, स्टोरी लगाए देहीं, तब निकरिहैं। अच्छा। हाँ तो गए। चला जाए हो। हाँ प्रधान जी, चले। चला। वो कहते प्रधान जी। हाँ। वही स्कॉर्पियो ना, पहले चलते तनिक भौकाल बन जाते। तू ससुर नाते मेहरारू आने जाता, हुआँ भौकाल मारे जाता। पहले हमका ई बतावा। ना, मेहरारू आने। भौकाले मार तो मेहरारू चली गई है। चला बैठा प्रधान जी। अरे यार, डायरिया दे दे, हुआँ सर्वे में ना जाता है, तू एका लेहे बाटे हुआँ। चला अब लेहे चलती, ले ली नहीं तो। लेहे चला यार भैया, जौन कुछ होए हुआँ लिख पढ़ लेहा ना यार। चला। हेलो, हाँ भैया, अबे कल्लू के मेहरारू क आने जात ही हम। हाँ, आओ तो मुलाकात करे। जय राम काका। जय राम भैया, हम पहचानत ना ना आपका। अरे हम प्रधान है। अरे तो आपका आलू निकोले आए हैं, एक ठी कॉलोनी मांगे नहीं दे है। अरे तो हम आपके गाँव के प्रधान ना वही। हाँ। इनका चिन्हता? इनका तो हम चिन्हत है अच्छे ढंग से। हाँ, हम भैया के गाँव के प्रधान है। अच्छा। का दामाद है नहीं? हाँ। हाँ, तो वही पंचायत है। अरे सूचना तो भैया को दाना देन हमका ये। केथा का सूचना? हैं? केथा का सूचना? चार दाईं आए, विदाई नहीं करे, केथा का सूचना दी? अरे चला कर लिया पंचायत। रुक जा यार, तू तो तउआई लागत है पहिले। बतला ले प्रधान जी। कौनो मतलबे ना, ना प्रधान लिया आया है। अरे यार कल्लू, हमका तो का घी सीधा गुरुस निकाले का, यहाँ बोल और फालतू। अरे प्रधान घी ने गरमाए ले ना। ले। दिमाग ना चटे ही, एग्जाम्पल बतावत, घी गरमावत है। हाथ काका, काम करा, विदा कइ दे बेचारे के साथे, जाए दे जानता है। भैया तई कुछ देरी बैठा, सोचा समझा जाए तो विदाई होए। और काका, कै दिन अपने घरे में रखबे? उ तो हइये है, मतलब इनके कसम खवाओ, मरिहैं पीटिहैं जिन आज के बाद। अरे सब समझौता हो जी, पहले चला बैठा। हाँ, पहले बैठा। कहाँ यार मारत काका यार फालतू, चला बैठा बा। आवा। और काका खेती बाड़ी का हाल चाल है? खेती बाड़ी के भैया हाल चाल सब ठीक है, तोहरे दुआ से। थोड़ के मकरा लगाए रहे, चिरई चुन लेती हैं। चला ठीक है, अगर पीटे तो हमको दे दे किलो, ठीक है? ले ले, हाँ, या ले जाए, का करिए? तो काका हमका एक बात बतावा है। हाँ, बतावा। का चाहता, विदाई होए कि ना होए? मान ला प्रधान विदाई कइ दीन हम, और जो ना घरे लियाई गए, मारेन पीटिहैं तो का ओकर जिम्मेदार आप होइहैं? अरे यार काका, केउ घरे की जिम्मेदारी हम का करे ले बतावा? यार भैया, तू जिम्मेदारी न लेबे त का करे सिफारिश करे आया है? लेकिन काका, हम सुने वो खुदे इनका मारत ही। ई गलत बात या भाई। अरे बतावत रहे ना। ए बेटा, ता हियाँ तो बैठता हूँ। हमार कहे के मतलब प्रधान। हाँ। हम बियाह करे हैं, ते नहीं हियाँ खातिर, रहा खातिर करे ही। अरे का अंते राह भी नहीं क्यों करत, का हम कहत मतलब ही? अपने घरे बैठाव खातिर ना करे ही बियाह हम। हाँ, बात तो सही कहता, तो विदा काहे ना करता है यार काका तू? हमार कहे मतलब हमार गलतियाँ कौन है? हमार बिटिया 8 बजे रात की आ रोवत की। रोवत किया है, तो उनके जैसे करतूत यह है, आप आए हैं, भोगत यहाँ। ए, अच्छा। तू तो टिपी टिपी नवई बोले, बताए देता ही। भैया के है ने? अरे बेटवा हमार, प्रधान जी। शांत रहा, ठीक है, शांत रहा। भैया। हाँ। इनहू गलतियाँ पूछ लीन जा रच के। अरे यार काका, पूछ लीन जा, पहले हम जो तोसे पूछे के बतावा। चला पूछा। चला ठीक है, तू अपने बिटिया के मान ला साल 2 साल बैठा खियाई लेबे। हाँ। सोचा का आवत ही अपने हियाँ, हियाँ रही है तो कौन बतावा, आदमी आरी बगल वाले ये कहिए बतावा, ससुरुआ में रहे ना पावत ये कुछ बात यह है, तो का अच्छा लागे ई बात? ई चीज हमहू जानत ही। अब बतावा, शादी बियाह कीन हम, भैया गाड़ी मांगेन, अपाची दीन है, चैन दीन, अंगूठी दीन, ओकरे बाद का करे बिटिया सबे लड़त झगड़त है, मारत पीटत है। का हो बतावा? मारित पीटित ना है, हम जानता है प्रधान जी। तो यार काका झूठ बोलता है यार। काका हमरे घर जाए के देखत हन। अरे यार, उनका बिटिया तो बताए होए। हाँ, तो हमहू तो बतावत ही। एक काम करा काका। हाँ। तू अपन पहले हियाँ बिटिया बोलवा, बताई हम। अब भाई दूध के दूध, पानी के पानी होई जी। ए बिटिया, बिट्टी, तै हियाँ बता। बेटी, ऐसा बोलावत ह जैसे बहुत संस्कारी हो। चुप रहा, बोला ना। ए कहती, आवा, ए कहती। तू और मुरैया काका तनी के। बैठ बिटिया, बताओ उनका। तोसे जवन पूछा जाए, उहे बताऊ हमका। ई बतावा, तोका घरे हुआँ मारत पीटत हन कि तू इनका मारत पीटत हो? पहले ई बताओ, इनका के लियाइ के आए बा? इनका लियाइ के का होत है? ए आए हैं। का यार प्रधान, मजाक करता है तू? तू 11,000 करंट हमका पकड़ावत है। लियाइ के तू है तो हमका का करे कहत है? और जे लियाइ के आए हो ना, चुप मार के चला जाए, दौड़ाइ के मारब, इहो जान ले। प्रधान जी निकल ला। यार काका, इनका समझावा यार। का काका, ये तो समझावा? भैया कह दा बकुरा है। काव बकुरी, काव बकुरी, तोहार बिटिया हियाँ इस तरह बोलती है तो हुआँ ना बोले? दौड़ा चला आया है विदाई करावे, कौनो गलती उलती मानता है, सुनता है? जब गलती ना है तो कथक गलती मानब? नहीं तो गलती नहीं ना। काका, पहले हमार बात सुनवा। भैया सुनावा, सुनता ही हम। देखा बिटिया अगर अपने ससुरे में रहत है तो एके मतलब ना हुआ का अथी जौन हो उल्टा सीधा बोले। हम कहते का उल्टा सीधा हम बोली थे, संझक पी के आई है मरिए हमका। कहो कल्लू। अरे यार, हम पीबा ही ना करी थे यार। अरे तो यार, झूठ बोलती हैं ये। अरे वो इल्जाम लगावे चाही जवन, और उनसे पूछा, खाना पीना बनवा थी, पहुड़ी तो रहा थी, महतारी हमारे खाना बनाई खाए। हम कहते जब साग भाजी लउबे तब बनउबे कि हुआँ जब हम बजरिया से खरीद के लउबे, कबो कटई चमन्नी देते हैं? अरे हाँ, बगैर कटी चमन्निन के आई सब लपलपात है ना। ई तो बात सही है, बियाह करे बड़कवा ना है ना, खवाऊ पहनाऊ बड़कवा होत है। एमा प्रधान, हाँ। गलती तने कल्लुए के पकड़ी जाती है। अरे भैया, हम कहा जी साफ साफ इनका पूरा गलती है। सब बाजार जा, सब्जी लावा, दाल चाउल ला, अगर तू घर में देबे तब बनी। काका तू शांत रहा यार। काका पहले बात सुना। ना बीपी हाई हो ये। हमारे कहे मतलब है घरे में इनके चाहे जवन हो, चाहे नून तेल लकड़ी जवन होए, हाँ। तवन दोनों जने खाए पिए खुशी से अपन घर चलावें। भाई मारा पीटे कहे का? हम कहते कुछ रहबे ना करे, इबन हम कुछ बनउबे ना करे तो उपवास करें फिर। हाँ, दलिया रखी बा डब्बो में तो। चुप रह बे यार, हियाँ लड़ाई झगड़ा करे आया है, फैसला करावा हमका लिया आया नहीं पोरे से। मारे आ गचर गचर करे यार। अरे हम कहा जी लड़े ना आए हैं, पंचायत करे ना आए, लड़ाई आए हैं सीधा ही। हम बाटे काका, टेंशन ना ले। एक बात जान ले प्रधान। ई अब की जान ले, इनके जान ले, नवई मेहरारू है जौन हम पंचायत में आए हैं। अब आठ जगह के पंचायत करे करे सब मेहरारू मन से तू अपने घर एकदम खुश से, हाँ। एक ही तू ही लाई लीन रहे, मान ले। अरे छोड़ बे भाई बे। हाँ, तो ई बतावा तू। का? ई बतावा, जब तू सब लड़ाई झगड़ा मारपीट काउने कारण करत है? पियब छोड़ देबे कि ना तू, पहले हमका ई पहले बतावा। अरे पीबा ही ना करी, कबो कबार मान ला होई गे तो होई गे। ए ना पीते जौने बोलत है ये। अरे धमाजे लग चला तू। काहे ना लग चली? अरे यार, वो अपन मेहरारू का खेद दीन है, तोरी तरह। बतावा ता। खेद ना दीन ये, बूढ़ा हमरे भाग गए हैं। नहीं कहता बोलावे, बोलावे। कहाँ भाग गए हैं? फालतू उल्टा सीधा ना बोले, बता देता ही हम। हाँ तो बोलवावा ही जानी। अरे यार, तोका बूढ़ा लग जाए क्या, मेहरारू लग जाए, कहीं बोले बताओ हमका। मेहरारू लग जाए क्या है? हम जाबे ना करब बस। प्रधान, तू ही अरे समझा। दुल्हन तनी शांत रहा तू, कुछ बात करे दे। पहला नंबर तो यार दोस्त होगा, अगर मेहरारू अपन घर परिवार चलावे क्या है? हाँ, तो दब के रहे के पड़े। बैठ साले की। हाँ। नशा पत्ती न करे कोई। अच्छा, हाँ। प्रधान, हाँ? प्रधान जी, पहले हमार बात सुना। कॉलोनी एक ही देहे ना बाटे तो इंसाफ ना करे आओ करा, पहले बता देते ही हम। अरे, इनके गाँव के प्रधान है, नहीं एक ना वहन। हाँ, वही हमरे की ना देहे बाटे, यूं अपने गाँव में। आ, तोसी प्रधान एक चीज छुपावत है, यो बता देते ही तो का हम। का छिपावत है? गए गड़वारा दारू ले हम आपन। हाँ। खुल्ला बतावत ही। ना है, पूरा एकदम, पूरा नंगा के बताओ, बतावा तू। प्रधान, हम भैया गए गड़वारा दारू लावे, अब तोसी खुल्ला बतावत ही हम। एकदम काका उघारे बतावा तू आज हमका। अरे भाई, मस्ती ना करा, हमार खाली बात सुना तू बस। हाँ। अब बतावा, गड़वारा उधार दारू ला पे यहाँ, ओका पैसा हम भरे हैं, ये कोनो मनई है? ए ससुरी के धै दारू, धै दारू, साले पड़ी है नैहर मेहरारू, मेहरारू ना ख्याल है, दारू ज्यादा तोरी। हमार बतिया सुनबे प्रधान जी। हाँ, सुनावा। अब हमार पैसा ये का करे जमा करिए हुआ, हम का हुआ दारू पिए जाता ही यार, हैं? काका, ई बताओ, कैसन तू सही से जाना, ठेके से उधार लइ जाता है दारू? अरे भैया, ठेका वाला खुद बताइस हमसे। का बताइस? आ रहन तो है दामाद। उ छोटकवा दामाद होए तो है, जौने के सदिया ताई बा बात, समझे कि ना? हम का करे आउब हियाँ गड़वारा? फालतू ना बोला। हम कहती बाबू, तू शांत रह, प्रधान आए बैठे, हम फैसला कराओ ना, करा लेना उ फैसला। काका, आराम से बोला। खाया बुआ जो नाटक, हम भरी पैसा। अब फालतू बोले ना, बुढ़ऊ बता देता है। ए, ए, शांत रहा। बता दे तो काम। ए बाबू, बैठा यार। बैठा यार, प्रधान के कौन मतलब ना, हम सब चला जाई। के दुआरे आए हैं, शांति से बात करे के चाहिए। अरे तो शांति हियाँ पैदा करी हम? ले यार भैया, तू किचैन कइले, मार कइले, लिया जा मेहरारू। नाहीं भैया, मारे आए हैं, इनका बात सुना। काका, शांत रहा। देख रे प्रधान जी, जब हियाँ ऐसे तगुआत बाटेन, घरे केतना ना तगुआत होइहैं। हाँ, तो ये घरे के दामाद है, ऐसे ना चहेटा जा, जे कुलिहरो बैठ के चहेटा ता। अरे, तो तोहार गोड़वा पूजे, मुड़वा नहीं पूजे यही हम, पीट के बहाई देब, जान ले। अरे यार काका, ऐसे ना बोला यार। भौजी, हम तो इहे कहब, प्रधान आए, इज्जत करा। अगर प्रधान तनको इज्जत करत होबू, एकदम प्रधान कहे जा इनके साथे। अगर अबकी मरिए पीटिए, जिम्मेदार प्रधान होइहैं। यार काका, ऐसे ना बोला, दामाद हैं तो जान ला, दामाद एक जान ला, लड़किया बच्चा बेटवा होत है। कुछ नहीं सहूर है, इनका जिन समझावा। चुप रहता है यार, जब से आए तब देखे गचर गचर करे यार। हम कहते प्रधान जी, हाँ। हमरे यारी बगैर हमार बहुत बेइज्जती होत बा। चुप मार के जौन फैसला करा तो करावा, ना निकल हियाँ से। अरे हम कहते जब तोहार इज्जत हो तब बेइज्जत होत होबू। का हमार इज्जत ना बा नइहरे में? कवन इज्जत है? चार आदमी गौना की ही गौना के ना थूकत होइहैं, ए फलानी आए। चुप बे, बात करता ही हम ना। तू आपन देखा, हमरे बिटिया के जिन देखा, चला हाँ बतावे। एक ही माइक लेके आवे, कौन साउंड वाले बुक करेंगे, दे दे, थिमा इनका दोनों जने माइक। प्रधान भैया, कोनो प्रचार नहीं करे जाए हमका। ए बाबू, शांत रहा। सिर्फ जौन करे है, अपना ध्यान दे बस। ऐसा है, सुना हमार बात पहले। देखा, अपने अगर ससुरे में रहत यहाँ, हर आदमी के सेवा पानी करे, तो हाथ धरा, हम एक बार जान दिया कि ना है। ठीक बा प्रधान जी, हम सब चीज करब, महतारी बाप के सेवा करब, इनका बने खवबो करब, मगर एक बात याद रखें, कह दे कमाई के लइहे दइहे और पीहे ना, अगर पीहे तो इनका हम अगर पीहे तो एक बार हमका फोन करो, इनका ससुर कोई बांध के मारा बीच गाँव के खंभा में हम। पूरा खर्चा देइहे नहीं। इनका दारू सारा नशा निकल जाए। अबे तक खर्चो के देत रहन, तोरे बाप देत रहन है। हमार भा लई जात रहा, देत रहा, ठीक है? ए, ए, ससुर का देइहे, जात रहन तो विदाई बिना बैठा रहत रहन, दूसरे दिन आवत उल्टा सीधा जिन बोला, बता देता ही। बस यह आय, अपने के जमाना ना बहुत कल्ला था आदमी के। हाथ बड़ी नहीं किया तू। तू का चाहता है? मेहरारू ता हियाँ से जाए कि नहीं? अब केथा बिना लिया आए। तो तनी डाउन होवा ना। अरे छोड़ा यार, उठाओ चली यार, भाड़ में जा यार, ऐसा विदाई यार हम देखे ना, ना कबो यार। मारे यहाँ आपस में कौनो एक पैसा की इज्जत नहीं है। इज्जत कैसे? प्रधान जी रुका तनी के, काका से बतलाए दे, विदाई होए। एक एन हो। का बा भाईवा? आवा काका तनी साइड में बताई। दुल्हन एक एहन? गाँव के भैया हैं मेरे। पता रहा भैया हैं, सही है के थोड़ी देखा था इहाँ, कहो। प्रधान जी ठीक से बोला ना, इतना बैठी का है ना, फिर यो जान ले। काका का चाहत हा तू? अरे यार भैया, हम चाहत ही बिदैया होए, मुला एकर आदत ये ना सुधरती है, का करी हम? हम कहत ही बिदा जिन किहा, दो चार दिन अइहें जइहें पंचायत करिहें ना, खुदे गोड़े गिरिहें। तब पता लागे। हाँ। चलो आवा। ठीक है। ए सरऊ पता ना कहाँ से आइ गइन, बना काम बिगाड़ देंगे। का भा, के या होई? अरे भैया, एक गाँव के सबसे बड़ा पिचाली है। अरे यार, जहाँ ऐसे मनई है तो हुआँ फिर काका का फैसला क्या है, बताए दे तू अब सही सही। भैया सुधर गए हैं तब विदाई होए। अच्छा, ये बतावा, ये सुधरे तो ओका का प्रमाण दे? अब पता नहीं कब सुधरे। हम सुधर गए, आज से सुधर गए। हाँ प्रधान जी, हमहू कहत ही आज से पीहे खाइहे ना, जौन दो चार पैसा कमाइहे लाइके देइहे दीदी के हमरे। दीदी के ना देब तोहरे, घरे महतारी बाप, हाँ बता देत पहले। पहले बात सुना माए, मेहरारू खर्चा न देबे त का इनका गौना वाले खर्चा दे, दूसरो क्यों दे, तो काल इहो काहे लागा का उल्टा सीधा। अरे तो सब के सब मांगत ही त काहे दे दी, महतारी बाप है उनका न देबे का? अरे सब जिन दे हमारे काहे मतलब, महतारी बाप को देखा का कमी है, का दिक्कत है, लेकिन हिनहू के दे खर्चा। हाँ ठीक है, मंजूर है। प्रधान सही बात कहता है एकदम। हम कहते प्रधान जी, स्टाम्प पेपर लाए बाटेन? डायरी लाए, हियाँ स्टाम्प पेपर, हियाँ खेत केउ ना लिखावे, केउ ना आ रहे हम। नाहीं, बिना स्टाम्प पेपर लिखाए जाबो जिन की हो। अरे यार, तू शांत रहता भाईवा। इनका पहले भगावा हियाँ से। अरे भगावा इनका हियाँ से। अरे नाहीं, बैठा रहा दे यार। अरे हम कहत ही यार, हम मान ला तोहरे का अवधि हुआँ से आए, तोहरे घरे वाले हैं, एक एहन हियाँ अरे यार भैया, हमार व्यवहार के कहीं बहियावत है, तो पंचायत कराए। ए बाबू, शांत रहा तू यार। ये हमका बहिया दी हमरे गाँव से। अरे यार, शांत रह जा, तू सब का चाहत है? काका, एक बात जान ला, तोका बता देते ही। अगर केहू के घरे में अगर बहरवासु केहू का कभी व्यवहारिक आवत है, जान ला, आज बार रिश्ता घर बर्बाद है, तोका हम बता देते ही। शांत रह भैया, शांत रह। समझे? इनहू बाहर से आए हैं प्रधान बन के। अरे चला ठीक है। अरे हम प्रधान बना ही, गाँव का चुने आ जनता, तब आई। तोका के का चुने आए? हम उनका व्यवहारिक नहीं वही। हाँ प्रधान जी, आप सुनावे आगे। हम तो आगे का इहे कहबे, विदाई करा। सबको आपन खुशहाल परिवार लेके रहा सब। ठीक है बाबू। हाँ। हम नहीं तो काम कर लौंडे। का? काका भाई, न तोका ना विश्वास होता सुधरे का, तो यही हम तो कहते हैं लावा गंगा जल। और इनका कहा लड़के बच्चा कसम खियाए दिया। चला खवा दे। प्रधान, लेकिन ये कहाँ लड़कवा है? हाँ, लेकिन यो एक जमात है यार। एक उपाय और है। तू उपाय ना बताऊ क्या यार? अरे पहले सुन बे तो, 1 लाख रुपया हियाँ रख के दिखाई दे, विदाई होगी। तोरे कितना आवे, पहले ही बताओ तो हियाँ आया है। अरे यार प्रधान जी, जौन बात करें आए हैं, आप सब ओका करें। एकरे बात से हमको लागत दलाल आटे। अरे होइहैं जे होइहैं, हमसे इनसे मतलब पैसे की बात करता है। विदाई करा, चलाओ, चला प्रधान। बाबू हो, हम तो कहत ही दीदी के जाए दे अपने घरे, कई दिन रहिए हियाँ। सही है काका, देखा, अब जब जय दिन हियाँ रहिए, आदमी तोरे हियाँ के तय बात बोलिहैं इनका। ससुरुआ में हे हो का दिन के बिटिया ऐसे रही, तब आज हियाँ नइहरो में पड़ी है। तो प्रधान जी, जौन शुरू में बतिया हम तो आपसे कहे रहे, उहे चीजें निकाली हैं बस हम। अरे मानत तो हाँ यार काका। ना पीहैं अब यार। कौनो गलती दारू गांजा में ना फंसिहैं। कुछ ना फंसिहैं यार। अब आपन आदत सुधार लिया कर लू, हम तोका बता देते ही। मेहरारू रखे, इतने नीक मेहरारू पाए है, तू कान के नशेड़ी चक्कर में पड़ गया है। दीदी हो, जा पे बैग वैग भर ले जा, सुधर जाइए जीजा, एक गारंटी अब हम चला लेते हैं। चला प्रधान, होइए। का बैग भर लेंगे? बैग लाऊ रही, आधी रतिया की भागत आए रही बाटी, वही समरिया, समरिया की। यार, हम सोई रहे, हमका का पता। चला। ठीक है काका, जिम्मेदारी हमारे यार, हम जिम्मेदारी लेते हैं, ठीक है? चलो ठीक है भैया। जल्दी आवा। जय राम भैया। जय राम। चला जाओ। हाँ प्रधान जी। ले। अबे अपनो काम के पैसा हम थोड़ी ली थे यार। अरे हम घूस ना देते प्रधान जी। तो? असल में हम 10-10 रुपये तोहार जो जने किराया आटे। हाँ। और 10-10 रुपये दूने चाय नाश्ता कइले, हम चलत ही लिया के आपे मेहरारू, तू आया टेम्पू से। बैठा। ये पागल हो गला है यार का तू? कहो प्रधान। अरे यार ऐसे तो मेहरारू पाए फुर्र होइ गए, हम तो कैसे चले हुए अब? ए, पकड़ाए तो वहाँ का तहाँ किराया टेम्पू के दे हैं, यहाँ ससुर नाती यहाँ पंचायत के लिए आया है हमका। प्रधान जी, एक पंचायत तो का और करे के है, आया है। घंटा जाब अब पंचायत, मेहरारू के हम तो पक्का ना जाब हम। चला, गजब धोखा दे, चला। ले धाई लेकर।